अरे अनोखा भैया, कैसन पड़ाव चिल्लाता हो? का भा भैया, अनोखा भैया? अब का होइगा? बताई भैया, बड़ी महंगाई आइ गई। तो भैया? सब्जी एकदम सुनते गाड़ी है। चुप रहा भैया, का करबो, महंगाई तो बढ़तिन बा, सरकार का ना देखाती है। हाँ भैया, वो तो है ही है भैया। देखत हो, काम कहूँ हेरे नाहीं मिलता है, खाए बिना मनई मरे शुरू कर दिन भैया। भैया, जाई दिन भर दिहाड़ी मारी तो नान नान बच्चा है भैया, देखो। दिहड़िया तो नाहीं मिलती है भैया। हाँ भैया, काल गन आधा दिन दिहाड़ी मारे, ठेकेदार पैसा लेके भाग गए साहब। एक हफ्ता से हम बैठा बाटन। हाँ भैया। काम करा, पैसा ना दे के राजी है। हाँ भैया। घरे रही बैठा तो दादा अम्मा कहिहैं कमाए नहीं जात, कमाए नहीं जात। हाँ। अब काम कइ के आओ, पैसो ना देते। हाँ भैया, बच्चे भैया। ना रो भैया, ना रो, ना रो। कुछ का बताई राजू भैया, बड़ी दुख भरी कहानी बा। अरे अनोखा भैया, ना रो, दुख तो हइये बा, का कीन जा। भैया, संझवा कुचियारा बाजार ग रहन भैया। हाँ भैया, तो? 20 रुपया किलो आलू भैया, 50 रुपया पौवा मिर्चा भैया, 40 रुपया किलो लौकी भैया, बहुत महंग सब्जी भैया, टमाटर 160 रुपया किलो है। तो लेहव का भैया तू? भैया, सब एक एक पौवा ले लेहन टमाटर, भैया, कम नहीं लेहन भैया, वही तो हमार मेहररुआ हमका बहुत मार। ना रो भैया, ना रो। बहुत मार भैया, चाप चाप के मारे बाबा। ना रो भैया, ना रो। ना रो भैया, यही का चिल्लाता हो पड़ावा से? हाँ भैया, जनते हम घर के मार दही जरे जाना थी। ना रो भैया। अच्छा देखो भैया। हाँ भैया। हाँ? नहीं भैया, केहू नहीं ना। ई ना केहू से कहो टमाटर का हमार मेहरारू मारी सी। अच्छा भैया, बतिया तो तू ठीक ही कहा था। नहीं, अपने बेइज्जती अपने हाथे करउबो। हाँ भैया, अपन इज्जती अपन हाथन में बा। हाँ। ठीक है कहा था भैया। तो हम आपन रहन भैया, तुम्हें बताए दी तहन, नहीं तो केहू बताई तो बताई ना। हाँ भैया, तू हमें दुख सुख में तू ही साथी हो भैया, राजू अरे भैया। ठीक भाई, अनोखा भैया। ठीक भैया, ठीक। रहे जिंदगी तो फिर मिला जाए। चलिए भैया, जय राम। जय राम भैया, चलो भैया।